अरे गोरिया दे के माथे बिंदिया, अरे गोरिया दे के माथे बिंदिया, तू उड़ावेलू सब कर निंदिया। अरे जालू रोज रामदियालगंज बजरिया ना। एक्खे बुढ़ऊ बाटेन, दकनी कहाँ गा बाटेन, जिउ जरियात बाटे। एतना बड़ा दुआर मोहार, चली अकेले बटोरी झारी, काम धंधा करी। एक जने पता न कहाँ बहा बिलान रहिहैं। कुछ करे के ना मन कहत, मार बस चलत आधा बेची देइत। चार ठे गोरू भैंस राख लेहे बाटेन, एकदम खटत खटत जिंदगी खिसियाए जात बाटे हमार। तेरी की, जहाँ जा तहाँ साइकिल पंचर हो जा। ओए होए, कैसन पतोहिया गुस्साइल बैठिल बाटे, का बात हउवे? चली देखी त। केहू से न कम बा पतोहिया पिया के पति। केहू से न कम बा पतोहिया पिया। आ गया घूम के, एतना न चाप लेवा करा, चाप के निकल जावा करा गाँव के चक्कर लगा। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा का करत है? चाप के चल जात हई। ई बतावा, अगर हम न जाबे खेते दुआरे, कैसे का होई? खेते दुआरे गा रहा, कत्तो घूमे गा रहा? दुआरे गा रहे, पता हो, आलू बोए के तोके सब समझ में आवत है, खाली घरे बैठ के उलट पलट के समय सुधर जा, समझ में आवत है नहीं? अकेले बोए नहीं बा, दुई जने जवन बाटे पड़वा एस। कहाँ गन? खाए खाए बच्ची? घूमत रही हैं। बच्ची कहाँ गन? हाँ, बच्ची, दूध पियत बच्ची हैं, बच्ची बच्ची कह के मन बढ़ाए बाटा। अच्छा। कहाँ निकला बाटे? हमार बच्ची देखात ना हो। जैसे बाप घुमक्कड़, वैसे बेटवा। अरे बाप रे बाप, ऐसन पतोह त हम देखबे ना करे कि धका धक, धका धक हमारे बेटवा के गारी दे। ऐसन बाबू, भौजी गरमात है। का बताई बच्ची? हाँ, सबके त इहै लौकत, भौजी गरमात है, ननहु आनी है बोलन, तुहू आया इहै बोला है। अरे घरे गाड़ी मांगा है, तोरे घरे से, नइहरे से मिलले ना है। छुछुआ छुटी ना, छुछुआ नहीं, घरे से तोरे कुछ देले ना है। नैहरे से ना देहे, एतना नगद के कम पाए बाटा भौजाई। बड़ा नगद के हऊ की? दहेज। एतना नगद के हऊ, घर गृहस्थी संभरता ना हऊ। हाँ, कच कच एकदम कच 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 कपारे पे जैसे धई ना आवत हऊ। पतो भड़ू बड़ा लायक के हऊ। हमरे बेटवा के जिंदगी खराब है, जिंदगी। ऐसा ऐंठत हन जैसे भाहन मेहरारू। अच्छा, मेहरारू ऐंठा लेकिन का लागत हऊ, बतावत हऊ, हाँ। आवे दे भैया से, का भौजी झगड़ा करत हिन बाबू से। बहुत बोलत है करियऊ, तोहे के पूछबो ना करी। अरे पूछिए। अच्छा। बहिन पूछिए। ना पूछिए, बतावत हऊ। रह जाया। हाँ, एकरे पीछे लाखों लड़कियां दीवानी मरल, इन तोहे का मालूम। जैसे तू 72 ठे बुढ़िया लेके आ रहा पटाई के। अच्छा, हम अपने जमाने में जौन रहे ना, रास्ता चला चला लड़की पटाई के निकल जाते, तू का जानबू? ये उड़ के मुँहा में निपट जाबा। बहुत मरकई भलो तू। अरे, भाग मत मारा नहीं भैया, शायद बहुत उड़ान देवाई। पतो। भैया के बियाह होई कि भैया कैसन मेहरारू आएगे, तोहार होई जाई तब जाना। हाँ, तब एकर ना। लाखों में एक ले, लाखों में एक, देख के ललचबू। अरे, बुढ़ऊ, अच्छा, का? कैसे एकदम भा बाटा। अच्छा, चल बच्ची, चल खेते चलता। पतो भलाइन बड़ी लायक के। कच, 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 कच करे रहता है मेरे। ऐसन बुढ़वा चमक के देखावत हो, जैसे लागत हट जा। अपने जवानी में दकनी कितना मरियौना चमके होई, निपुरु ना आजाद बाटे। एक जने भुजौनू हमें बियाह कइ के लइके धइ दे हन, झाड़ू पोछा लगावे बिदा भुजत हन। ये हाल रही, चली जाब नैहरे एको दिन, इतना झाड़ू पोछा करा चला। पहले फोन लगाई, देखी उठावत हन कि नाई। इनके फुकौनू के जाई दाई लगावत ताई दाई, पता न कहाँ बिजी रही हैं, बिजी रही हैं हरदम। धत तेरी की, हरदम बार बार कंपनी वाले हरदम परेशान कर रहा थे। हट। अब हाँ देखा मरियौना बिजी बाटे। निमहौरा लगत केहू से पट ओट तना गा बाटे। नहीं, नहीं, शुभ शुभ बोली, करवा चौथ आवत बाटे। पटी जइहें हम कथा विदा हई। उनके हम सही कह देबे, माई के रहे देबे। धत तेरी की, बार बार हरदम हरदम कंपनी वाले सारे परेशान कर रहा थे। काल भी सारे मर्डर कर देबे। अरे का जी, तो है ना, आज अपने घर लिया चलती ना। पूरा जमीन तोरे नाम पे लिख दे। हाँ। अब तू पहले मेरे घर पहले। बतावा, इतना निक के मेहरारू छोड़ के ओढ़ के हमार याद ना आवत एको दाएं कि मेहरारू हमार इतनी निक बाटे। इहे हाल रहे हम, नाही, हमार आदमी बहुत निक बा, जाए दा, कुछ ना बोलब। कपड़ा उतार ले, कपड़वा त एको सुखान ना बा। ई बुढ़वा नदी गाड़े के मन का त उतरबे न करी, जाए दा उतार लेत हई, नाही त आई और गरियाई हम्मे। ई कुल सुखान ना बाटे, जाए दा। आपकी तरफ रास्ता वास्ता नहीं है क्या? हैं? रास्ता? अरे, हमरे यहाँ प्रधान सारे कुल खा जाते हैं पैसे, कहाँ से रास्ता बने? अब कहाँ तेरे चलना पात हुआ? ऐसा रहेगा तो हम छोड़ छाड़ के भाग जाएंगे। हाँ, तू छोड़ के चली जाबू तो हम जियब कैसे? तू हमें छोड़ जिन जाऊ। आज हम प्रधान से बात करत ही, यहाँ आरसीसी बिछवा देब, आरसीसी, तू खाली आवा। घर पे पक्का उक्का है कि नहीं? पक्का? पता न बाबू बनवाए हैं नाई, सरवा को भुलाई। अच्छा चला आवा, देखी हउ कि नाई। अगर पक्का नहीं रहेगा तो हम भाग जाएंगे, पक्का। अरे राम, तू जा, बार बार काहे भागे वाली बात करत तू? हम छोड़ चली जाबू तो हम कैसे रहब तोरे बिना? अच्छा चलिए, चलते हैं। हाँ, चला। एक जने फोन ओन उठौते ना बाटेन, का बताई, करवा चौथ नचकाए जात बाटे। कुल हमरे साथे साथे क औरत गइन, सामान ले ले चली आइन। इतना बढ़िया बढ़िया साड़ी, 2-2, 3-3 हजार के, और इन फोनवे ना उठावत हन, कहे रहन करवा चौथी तक आ जाब, ना कुछ पता होता चलते ना बाटे, का करी, कुछ समझ में ना आवत हवे। डौकी करवा चौथ छूट गई का? ई बुढ़वा हमार त नालायक बा, कुछ लाइके देबो न करी। का करी, एक दाईं और संझा तक ट्राई करब, तब देखी का कहत हन, उठावत है कि नाय। मरियौना हरदम पता न कहाँ अन कॉल, अन कॉल पे बिजी रही हरदम। अबहियों देखा, उठौते ना बाटेन फोन। बतावा, करवा चौथ हौ, स्वामी बिदा करवा चौथ भूखी बाटी, इन्हें समझ में ना आवत बाटे। इनके लंबे, लंबे, लंबे उमर बिदा। सोचत है हमसे पहिले निपुर, आई निपुर ना जाए, मतलब हमसे ज्यादा उमर लेके जिए, हमरो उमर ले। आई गे बुढ़वा फुकौना। का बोलावत है? पूरा गाँव वाले मेहरारू कुल भूखा हइन करवा चौथ, और तै बैठा ही वैसे। तू बुढ़िया बिदा भूखा हया का? बुढ़िया हमरे खातिर भूखा था, तबन अभी हम जवान है, उ मर गइल। मर गइल, अबहीं भगवान किहाँ जाए के इनके बिदा भूखत हन। सेठियाई गे बाटेन बुढ़ऊ एकदम। बैठ। हाँ, तू जैसे लगत हमार भतार है, तोरे लगे बैठल। तेरी की भतार। हमहू के भतार रहे कबो, तोहे का मालूम। ई बुढ़वा नदी गड़ा बज्जर छिनरा लागत, जब देखा आगे पीछे मेड़ियात रही। तो ये फिर से बोलता है? कुछ ना कहत है, तोहे काम धंधा खेते ओते में ना लौकत, दुनिया के बुढ़वन खेते में दिन भर पड़ा है, घूम फिर ही पतोहे के लगे आवत बाटा। अच्छा, तो तोके काला दिन भर हम कमवे करब, मर जाब काम करत करत, तोहन समझ चाहत है तू जल्दी से निपुर जा, लेकिन निपुरबा ना, उससे पहले हमें निपोर देबा। कुछ ना कहत बाटी। अच्छा। कुछ कहत ना। मर जाई तो तू पूरे प्रॉपर्टी पर राज करबू? नहीं, तू ही अपने करेजा पे लाद के लेके जाया, हम का करब तार प्रॉपर्टी? अंगूठवा चल दे, केहू और चाप के दे देबे, तो समझ आई पूरा। अंगूठवा ना कटवाए दे तोहार। हाँ, अंगूठवा काट के तू दे देबू। हमार बस ना चलत ना, हम तोहू काट देती तो कहाँ अंगूठवे वाली बात हो। बतावा ला, हम कहे जाई पतो देखे घरे, बढ़िया पतो बाटे, हमें का मालूम कि इतनी खराब पतो बाटे कि हमरे जिंदगी तुला बाटे लेवे खातिर, हाँ? जानत ना रहे तू ऐसन ससुर है ना, हम यहाँ बियाहवे ना करे होइत। अरे हम जानत है तू ऐसन पतो हो तो खुद ही ना करे होइत हो पहली। उ तो फुकौना के मुँह देख के कहले, लेकिन उहो जाए के हमका परदेस भुलाई गए। परदेस जाए बतावा, फोन ना उठावा तो उनके लंबे उमर बिदा हम भूखी बाटी करवा चौथ, तबो फुकौनू ना उठावत हैं। पहले हम अपने लंबा चौथ भूख तो समझ में आवा। पगले है का बुढ़ऊ तू एकदम? सठिया गया था बुढ़ौती में। बुढ़िया, बुढ़िया कबो भूखा ही ना होई, ऊपर चली गई। अच्छा, बुढ़िया ऐसन भूखत रहा ना, 4-4, 5-5 दिन तक बेर खाए रहत है, तोहे का मालूम? तबे तू ना मरा ना, उ 4 दिन ना खात रही, तबे उ टपक गई जल्दी से, तबे तू जियत बाटा, हमने करेजा धर रही बिदा। मेहरिया, मेहरिया रही, तोरे जैसा ना हुआ कि छछूंदर आज खाली मुँह लगा के, खाली देखत थोड़ा। अरे मेहरिया, कारी कलूटी ऐसा रही। कर, बोलत हौ। चरित्र देखा पहले, कैसे बोलत हौ। चरित्र पे जिन जाना, इतना कटैया चाप के मारी नाहीं। अरे राम रे, देखा मैं मारे का तो, क्यों देखा भैया, क्यों देखा तो ना हो ना, नहीं तो हमारा इज्जत पूरा चला जाई माटी में, माटी में। माटी में लड़की है, इज्जत तहर माटी में चला जाई। हाँ। बहन लवंडी। तोसे लड़े के ना बाटे, पैसा वैसा देबा, उन फोन ना उठावत हन, जा बजारे देखत हो, दुनिया के मेहरारू के लेके चली आए साड़ी लुगरी। हाँ, तो मरे जा, तो हमसे का मतलब है? चलिए, हम तोहसे बुढ़ाती में तोहन तब देवे के ना हो, तब का करे, जब कस, कस, कस कर ना दे बाटा, बुढ़ऊ कतो। आवा, आवा, चली आवा। चला, गोड़ धरा बाऊ हन, गोड़ धरा, गोड़ धरा। अरे, कैसन गोड़ धरा थे बच्ची? अरे, बाऊ। ई के हो? अरे, तोहार पतोह। का भा? एक खेत में पतोह कपार खात बाटे, एक खेत तैयार ले चलाए कपारे पे, मर जाब हम, मर जाब। ये कौन है? हैं? अरे, ई तोहार ससुर है। हम ससुर मसुर केहू के ना हई। अरे बाऊ, समझे ना हो तू। अच्छा। तो एक पतोह सुख ना मिलत रहा ना। हाँ। ई तो कौन लइका हम तो दू ठे लिया है दू। सुख देत है तोरा ने? और का? सुख देत है? अरे बड़की पतोहिया हमार जान लुटुली बाटे, एके तै आउ ले चला, हमके लगा तो तै मारे की व्यवस्था करते है का एकदम? ए, अरे, उ तोहरे मारे कहत रही? हाँ, हमें लाते के मारे कहत रहा, का तो कुचिया कुचिया मुँह खून देबे। उ तो फोनवा में कहे बहुत सेवा करी थम। अरे बाप रे बाप, सेवा करत हऊ? और का? बारे पतो, तू तो अपन नाम करत हऊ, और हमें मार ना बताऊ। चला अच्छा कुल छोड़ा, ओके छोड़ा, उ अबे घरे ना गई, हो खतम गई, हाली हाली। गए, गए, ए, तू बाप गोड़ धरा, जल्दी धरा। नहीं, बाप गोड़ मत धरा भैया, नहीं, अरे, भैया। अरे, नहीं, गोड़ धरा, धरा, धरा। धर गोड़, धर, धर। हाँ। जा, जिंदगी में जहाँ जाऊ, अपने मम्मी पापा के साथ रहू, अच्छे से रहू। धरा, राजू पागल है का? तब का? सॉरी, सॉरी, ब्याह के राजू का पागल आदमी। बाबू, एक काम करा, ठीक है? उ का नाम ओकर? फुलझरिया का आवे दे, इन्हें तनी बाहरे से आइन, ठीक है? इन्हें तनी गाँव दिखाई देते, जा। ए, भरसा लाइन? और का? बब्बई खाई ने। इनके चली कुल धनवा देखा दी, कटवा देबे काहे से? तू खाली गाँव घुमाई दे बस, तब तक हमें गई मेहर को बहुत दिन हो गए मिले ना। अच्छा। नहीं मिलली बाबू। ए बच्ची, हाँ? इनके हम गाँव घुमाइब तो सब का कही? डर राजू नहीं कह दे, मार दूसरा की पतो हो के कहीं को ना सर। मार सारन फोड़ दा तुरंते राजू, तू बोल अच्छा। इतना जबर जा। अरे बच्ची, जब तैं तैयार है तो हमें कौन दिक्कत है? चला। हाँ, जा, चला जा। पतो, धीरे धीरे इधरे से चला, जा। डुगरे डुगरे। हाँ, जा। चला ऐसे ऐसे। हाँ, हाँ। वाह, देखा हमार बगीचा। चल, चल पतो, ये कुछ तोके देखा दे यहाँ के। हाँ। कहाँ सठियान जात बाटा? कहाँ गए तो? गरे खेत देखे, हमके जाए देखी अलुआ होई कि बाकी ना है, बोए लाए। अच्छा, ये न जाती पूरा घुमावे खेत खावे। ई के है बाबू? ई हमार पतोहिया है, और क्या हुआ है? तो का हम तोहार पड़ोसी है का? ये अरे। कौन है ससुर जी? तू तो बड़की पतोह हऊ ना? छोटकी है का? यह बड़की पतोह है। का बन तू उनकर मेहरारू हो? हाँ, मैं उनकी वाइफ हूँ। अरे निमहौरा पातर के बाटा सुटुकी है, ओकरे शरीर में न जीव न जहान, दू दू मेहरारू कैसे रखी? तू हमार बेटवा आप भी उनकी वाइफ हो क्या? हाँ बहिनी, हमहू के बियाह के लेके आए बा। मेरे साथ धोखा हुआ। बहिनी हो, धोखा तोरे साथे ना भवा, धोखा तो हमरे साथे भवा। हमरे चार पांच गदेला, जिंदगी हमार नरक होई गए। उनके फुकौनो के तो खड़े फूक देब, बलही कूचा पहिले। काहे फूक देबी पतोहिया? ए बुढ़ऊ, ज्यादा बोलबा ना, हाँ। चाप के मारी नहीं तो है। मार देबी, तो मारे तो ही मार शादी कर लेना जो, तो बहुत हरामी है, हमें मारे ले पतोहिया, चल, ई बात हाँ, पतोहिया ना मेहर बनाए ले के। यार, एक नंबर की मेहर काहे बनाए ले? तू ही बियाह के रखबा, उनके नदी गाड़ू कूच के हम फूकी नहीं, जात है। ई बिना फुकौनो फोन ना उठावत रहन हमार। फुकौना फूक दे बर जाई, बैठ के अंगड़ाई लेत हैं। कहो स्वामी, तू आई गया? अरे, अरे गोड़, इतना संस्कारी पर बीवी हमें मिली बाटे। हाँ, संस्कारी रहे तबे मार गला घोट दिया ना। कहो स्वामी, ई बतावा, कौन गलती करे रहे जौन ओके लिया चला आया दूसर मेहरारू? है दूसर मेहरारू? अरे, तू इतना खटत रहो, साँझ सुबेरे बताओ, इतना बड़ा दुआर रहा, तू बटोरे बटोरे हम देखी ना, हमसे सरवा देखिन जाए, यही खातिर। के अपने मेहरारू भी एक ठौर मेहर ले चलत हई, उ बेचारी संगई बटोरे दुनो जे। हाँ, नदी गाड़ू। का? और मेहरा, तोहरे तनी जीव बाटे, एक तो मरे अटका बाटा, वैसे दू दू मेहरारू कैसे संभरबा? अंदर एनर्जी हमरे हो ना तब। अंदर एनर्जी हो, अब्बा खड़े फूक दे, बर जाबा ही। ए, तू देखा गुस्सा तू ना अच्छा लग तू। ये हम का कहा थी? तो है बिदा देखा का कर लिया जान तू आज करवा चौथ है ना? हाँ। तो अब तो चलनी लिया आई, ओ माँ हमार चेहरा तू देखू। अच्छा चलनी तू खरीद के लेके चला आया? हाँ, अरे फल फूल खाए भी तो है, कुल चीज लिया है एकदम बढ़िया से एकदम। हैं? तू कुल लेके आया, ठीक करा, पर ओके का करे लेते आया, कौन जरूरत रहा? अरे ना समझे तो अनाथ रही बेचारी, तबे लेके चला आए। अरे तो बहिन बनाए के लेके चला आया, तब मेहर बनाए जरूरी रहा? बहिन बनाए तो कई दिन अपने घर दुआर रखे, फिर बियाह कइके भेजे के पड़त। तो एही नाते। सीधे सीधे कहता ना फुकौनू, ओसे हम पट गए रहे। हाँ, हमरे में इल्जाम लगावत तू, हैं? तोरका भरोसा ना हमरे हे देखा ला, इतना बड़ा कांड कई ना, ना भाई, कहा था इल्जाम लगावत हऊ। अरे सरवा हम कांड करे में पता ही ना बतावा। अच्छा, ई बताओ। ना पता बा? कौने चीज की कमी है बेचारी, इतना हट्टी कट्टी हउए, मारे एकदम घर दुआर सहित के धई दे अकेले, तो बैठे रह करे। बुढ़वा के था बिदा रहा। हैं, बुढ़वा? देखा, दूसर मेहरारू कुल बर्दाश्त कर सके, लेकिन दूसर मेहरारू ना बर्दाश्त करब। उ बुढ़वा बाटे ना, तोहर माई वैसे भी बहुत पहले टपक गा हईन, और उ बुढ़वा रोज हमें लाइन देत रहा, उही से कह दे बियाह कर ले। के पटावत रहन। और का ना? ओ, बाबू के पटावत रहन। बाबू कहाँ हैं? कौन ए, हैं? देखा स्वामी, गद्दारी करबा ना, त हम तोहे घरे में बंद कई बलभर कूचब वहीं अंदर है। देखा, सही। बियाह वही बुढ़वा से कई दा ओकर। ओकर? ओइसे बुढ़वा लाए बाऊ। ओह। लायक के हऊ, हमरे बेटवा के तो जिंदगी खराब है, जिंदगी। जिंदगी खराब। आइए भाई, काट दे सब। हमरे बेटवा के जिंदगी खराब कर देउ, जिंदगी खराब कर देउ, हमार बेटवा दम। हाँ। आया मेहरारू ऐठ ऐठ बोला था। अच्छा, मेहरारू ऐठा नहीं तब ना। झगड़ा करे थिन बाबू से। आओ तो बड़का। बना दिए, तुम्हें करिए। हाँ। गड़बड़ा जी थे। ए हे, कंपनिया वाले सारे परेशान कर देहेन, बार बार फोन, बार बार फोन। अभी कहा रहे? चल जात हो, चल जात हो, तो शांत रहा, धीरे धीरे चला, गाँव सरवा। तू गाँव का आदमी लगे, काटा यार तनी एक ना, हमारे पूरा। अंगूठवा ना कटवाए दे तोहार। अरे बाप रे। ले, कट। तैसे बुढ़ाते में तो तब देवे के ना हो, तब का करे, जब कस, कस, कस कर नाधे बाटा, बुढ़ऊ कतो। चलिए, हम जाई, आई कहाँ कहूँ? भाग गए। ए, भैया, बची जरूर के, गोड़ धर, गोड़ धर। अरे बाप रे, अब कहीं गोड़ धर रे। एक्शन। आवा, आवा, चली आवा। चला, गोड़ धरा बाऊ हन, गोड़ धरा, गोड़ धरा। अरे, कैसा ये कौन है? अरे। इनकर पतोह है। ये हमार पतोह बा। यह बड़की पतोह है। का बहिनी? वही तो मैं आपसे पूछ रही हूँ। यहाँ आए हो इंग्लिश भोंका है, हम उनकर मेहरारू है, जेकरे सथवा है। ये हमार पतोह हो। हाँ, मैं उनकी वाइफ है, वो मेरे हस्बैंड है। तो का लगत हो आप? नहीं धोखा तोरे साथे ना। ला बकचोद आज दे। नहीं धोखा तोरे साथे ना। ये बकचोद नहीं था सता। हाँ। अच्छा, हम आँखी में न तकम। आँख पे मुड़े। चार पाँच गदेला, बतावा हमार जिंदगी नरक बनाए दे। नरक हो गया, नरक। एक्शन। आहा, बहुत बढ़िया एक्शन है। काहो स्वामी, आइ गया? अरे धनिया पुदीना, तू माइकिया का करके आए तू? हाँ, तो मत पकड़ा, हमारा ऐसा ही बस लिया। वो भैंसिया के लेके चला आया। अबे, अरे। बुढ़वा कथा बिदा रहा। हैं, बुढ़वा? बुढ़वा से ओकर बियाह। बियाह हुई बुढ़वा से कइ दा ओकर। ओकर? ओइसे बुढ़वा लाए बाऊ। ओ। हैं, हैं, करे। फिर से, फिर से, हम भुलाए गए, हम भुलाए टीम। हम्मे हल्के में लेत हईन, गंवार है, लेकिन उनसे ज्यादा टैलेंटेड है, जौन कुकुरे नहीं। तू हल्के में लेत है, तोहार भौजी गंवार बा, पढ़े लिखे ना बा, लेकिन उनकर ना छट्ठी के दूध हाथ दिलवाए देब। जौने गोड़े आए हैं ना, वही गोड़े लौटाए ना, तब आई जानती ना, फेंकू बग मेहरारू ना है। हल्के। हाँ, कैसे बताई था भाई, करवा चौथ हो ना, स्वामी है हमार, जात है। मुंडवा गाड़ के जात हऊ। तब का तोहा करियो देखाई का?